सुन, सुन, सुन। अरे बच्ची, ए, रुक, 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 रुक। नहीं, नहीं। रुक रे, ए बच्ची। हमार बियाह जब तक न करउबे, तब तक हम ही नदी में अरे कूद के बप्पा रे, नदी बा। ए बच्ची, नदीवा में कहाँ जात है? आते तू चला जा घरे। अरे बच्ची, रुक। नहीं। सुन, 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 सुन। नहीं, नहीं। हम ई नदी में कूद के हम अपन जान दे। नहीं, नहीं। बैठ, बैठ, बैठ। नहीं। बैठ जो बच्ची। हमार बैठ जो बच्ची, बैठ जो, बैठ जो बच्ची। हमार बात हमार माना, हमार बियाह करवाओ, हमार डेट तारीख रखा। नहीं, यही नदी में हम कूद के आपन जान दे देबे। हमार रचिया पानी बा, मैं कैसे मर पी रे? ना, ना, ना बूड़ब तो हम अब मुड़ी डाल के ऐसे मर जाबे। अरे बच्ची, रुक जा। नहीं, और तबो न मरब, नेकुरा रगड़ के मरब। हमार बियाह करा, नहीं, हमार बियाह करावा। बियाह कराओ तोर, हम तोर कुल बात मानब। हमार बियाह करा। मैं मत ऊ हमार जान हो, हाँ, जान। ऊ हमार करेजा, ऊ कुछ बा, कैसो बा, हम उही से बियाह करब। अरे बच्ची, नहीं, हमार बियाह करा। एक पटाखा मारिए बा। हमें छोड़े तू हमें पहले। अच्छा, बात सुन। अच्छा, ई कहत है, हाँ। तै मटर एक दइया इतना गोर क है, हाँ? गोर क इतना गोर क है, देख। गोर क त है। बजरी क दा एकदम करिया क बा। अरे का बाबू के कुछ काम में तू उल्टा सीधा बताए दे, ऊ हमार करेजा, हमार जान, हम बियाह करब उही से, तू ओकरे बाऊ से बतिया, हमारे बियाह एक तारीख डेट रखा। हम बतिया। नहीं, नहीं, हम तुलसी का नाम नहीं। नहीं, फोन लगाओ उनके तुरंत, फोन लगाओ ना, हम ही ना होके जल्दी से ओकरे बाऊ से बतिया, नहीं तो ओकर बाऊ हमार दूसरे जगह बियाह करे, नहीं, हम ही जान दे देबे, हम रुका, रुका, नेकुरा, जान दे। नहीं, बतिया, जल्दी से बतिया, नहीं तो ओकर बाऊ दूसरे जगह बियाह कर दे। तू हमार चुतिया बनावत है हमें। हाँ, लगाए, फोन लगाए, बच्ची, बच्ची, फोन लगाए, बच्ची, फोन लगाए। शांत रहो, शांत रहो, शांत रहो। जल्दी लगाओ, जल्दी लगाओ। अरे, नहीं, नहीं, घंटी जाता। हाँ। हमार करेजा कहाँ हउआ? हेलो, बनवारी। अरे, अरे, सुना, बतिया हमार सुना। अरे यार, ई कहा हम जान देबे। ना, हाँ, बड़की जनी। ओनाई से हमार लड़कवा बियाह करे हो। हाँ, अरे, नंगहान बा है। हाँ, तो नंगा है। नदी में गोड़ डाल के बैठा हुआ, कहा था हम ही जान दे दे। पनियो कम बा है वो, जान देला नहीं बा मन। जल्दी से ओकर डेट तारीख क्लियर करे रे, हम ना आए। मर गया बीच में। ओकर बाऊ दूसरे जगह कह दे, तुम ना जी बाऊ, बाऊ, प्लीज, मत माना। बाद में देखा जाए। हाँ, मान जा पहले। तारीख पहले क्लियर करा, कई तारीख बरात ले चलबा। नवंबर में ही बरात हमार होए। हमसे बात कर लिया जाए। हाय। हाँ, क्या है ना? कई तारीख की डेटवा रखा है? अच्छा, मार्च में हम सोचत रहे कि नंगहान में नहीं, नवंबर में करावा, नहीं। नवंबर में का 32-33 तारीख रख लेवा जाए। हाँ, 32 तारीख। डेट लगत पड़ जाए। ठीक बा, ठीक बा। हाँ, हाँ। हम बियाह करावा। और ये हम सब डीजे गाजा बाजा के लेके आई जाबा अपन, जो हम बियाह करावा रे। अरे रुक, सर सामान के बात करत है, जाने बच्ची, सर सामान के बात। सर सामान में कह दे कुल चाहे, नहीं तो हम भले बाद में लात खाई लेब चले, लेकिन तू कुल सामान ले, हाँ, बर्तन, चूल्हा, चौका लेके जितना आड़ी गाड़ी घोड़ा कुल बा ना, तो कुल सामान चाहे बा। हाँ, पहले मान जा। ठीक बा, ठीक बा, अच्छा रखा, हम तोसे शाम को बात करी थे, हाँ, ठीक बा। भाभी, हवा करावा बाबू। सुन, सुन, हम बतियाने हुए, टीना के बाबू से बात भई है, हाँ, जाने? हाँ। वो कहे ने, हाँ। कहे ने कि चला अच्छा ठीक बा, शादी ब्याह यही महीनवा हो जाए, नवंबर में पक्का। हाँ, डेटवा रखे ने। हाँ। कहे ने 32-33 तारीख के जौन डेट बा, ये रख ले, तो 32 तारीख हम बहुत बुद्धिमान है। हाँ, 32 तारीख के चला डेट रखाई गवा, हाँ। तो 32 के बारात जाए, हाँ। 33 रात वहाँ रहाए, हाँ। और 34 तारीख के हम लड़की के विदाई कर दी, हम सब लेके चला आओ। 34 के दुल्हन लियो बा? हाँ हो। हमें पहले भेज दे दुल्हन लेके ना। अरे पगला, तू लोग आया बाद में। नहीं, नहीं, सरेख है, सरेख है बच्ची, ते सरेख है। क्या सब नहीं, ऐसे ना, सब जने संगे जाबे ना, तब सही रहे। अब सुनो, जो बड़का डीजे के बात करे है तू, हाँ। बड़का डीजे पर रोक लगा बा। तो चला, छोटका ले चला जाए। छोटका ले चला, और जो नहीं, कुड़कुड़िया ले चली। कुड़कुड़िया तो बढ़िया रहत है। हाँ। कुड़कुड़, कुड़कुड़, कुड़कुड़। अच्छा बाबू, एक बात बतावा। हाँ। जौन उनके समनिया भी हम जिद्दियाने समनियो हमके चाहे, कुल सामान चाहे, दहेज प्रथा वाले में तो ना आए ना? आई जाए पगलू, पुलिस वाले जनही ने, दोनों जने के हम ही ले चल के भीतर आए देही। हाँ? हाँ, एमा सामान फमान नाहीं मांग जाते पगलू। तब उनके जौन हमें का आटे देही? उनके जौन आटे बाटे, उहे दे देही। खाली लड़की देही? लड़की दे देही, इतने में खुश होइ जा पगलू। उहे धन दौलत उनकर। अब पूरी जिंदगी के धन दौलत कमाई उहे हो, बेचारू कैसे पाल पोस के अपन लड़की तब ठीक बा बाबू, ठीक बा, हम सामान कही दे, सामान वाला प्रोग्राम कैंसिल। कैंसिल। खाली हमार दुल्हन दे दे, और हमें 33 के बड़ा विदाई कराई दे हमार। 34 के, जैसे तो, अरे बच्चे, रीत रिवाज के हिसाब से होत रे, जैसे रीत रिवाज नहीं, 33 के भेजे, 33 के। चला, हम ऊ बदे बतिया लेबे। हाँ, ठीक। चला, हम कुल बदे बतिया, तू रोज, और अब मन ना कूदब ना। नहीं, आजू बाद यहाँ नदी में दिखाया जिन। न देखब बाबू, हमार चप्पल दे। चप्पल। दा, अब चले। हमार बियाह कराई देबे, तब ओकरे बाद ना। अब चला खेते में चली। अबहीं याद आई खेते का? हाँ, खेतवा देख ली, का का भवा, का का नाहीं ना, का खियाऊ। चला, चला। अब आजू बाद नदी उदी देखाया जिन तू। ना देखाबे।